8 बज गया, अबे तक जौन हउ सोवत हन। इनके का मजाल है कि बिना कहे कौनो सामान लियाई दें। और जानत हन कि आज हम व्रत है, भूखी है, सावन के सोमवार, लेकिन अबे तक सोई के उठा नाई हन। आज हम नामे न लेबे कौनो चीज लियावे। देखी बिना कहे आवत है कि नाई आवत। खेते के काम करे के होए, अरे जोन्हरी में घास बाटे, जा निराई न आवा। हाँ जा जौन हउआ जोन्हरी निरावा, बजड़ा निरावा, काम करे बिना ना पीछे, लेकिन खियावे बिना ओ लोंका से कोराए जात है। जब खटवावे जाने त ना खियावहू जाने। आज नाम न लेब हम। यहाँ देखा, गिटगिटान बैठा बाटे। भाई डांस वांस ले ना तू हो। हे भोले बाबा, कुछ हमरे होई ना, हम तोहार व्रत है ना, उपारी ले आई घास। सबके मनसेधू है ना आज के जमाने में कि मेहरारू भूखी रहे, जहाँ सुनइ पान कि हमार मेहरारू भूखी बाटे, ओके बिना एक दिन पहिले सब व्यवस्था कइ देथेन कि हमार मेहरारू भूखी बा, ई खाए, ई पिए, लियाए। लेकिन यही घरे में हम चाहे खाई या ना खाई, कौनो मतलब नाई ना। अगले तो सोमवार के जना रहेन नाई घरे, अब ये सोमवार के दिन अब सोवा, हाँ, सोवा रहा, हम अपन काम करब। ए पूजा, पूजा हो। का माई? कहाँ गई मम्मी? पता नहीं कहाँ खुरपी लेके गई है। खुरपी लेके गई है? हाँ। तो ये बता, खुरपी लेके बता नहीं गई ना कुछ? नहीं। खेत में गई का? पता ना, खुरपी ली ना, ससला लेके गई। उनके ये ना समझ में आवत है, बाटिन भूखी, अब लागत घाम, अब वहाँ भूख पियास लागे, आ यहाँ घटा घटा पानी पी लई हैं, अब बरत उनका टूट जाए, अब जाते खोजे उनका। तू जा, अब बंद कर केवाड़ी। खेतवा तो नाई देखात बाटे है। आ देखा, महारानी वहाँ बैठी रही हैं, अब जाई देख का कहथिन बढ़ के। जवन ही हुआ, हम जब नैहरे में व्रत रहत रहे, हमार माई बाबू हमका बिना इतना ध्यान दें कि हमार बिटिया कुछ खाएस कि नाय खाएस। हे लाइने, पूजा। का अम्मा? कैसन यहाँ आई है, घास छोलई है? तो का करी? के तोहर कहे घसिया छोलई के? काले जोन्हरी निरावई न आई गए, रात भर तहार बेटवा भन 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 करे रहन, अरे खाई खाई घरे बैठी रहत हीन। महतारी हमार अकेले खेते में जाए घास उपारे, तू खेते कियारी ना जाए सकतू। जब तू करबू त हमरे ऊपर तो कुल धसक तोड़त हियन, हमहू करब, का करब? अरे तो करू, रोज करू ना, आज जान तो सावन सोमवार हम ना। हाँ, तो हम तो जनते ही, हम तो व्रत है, हमें पता ही बाटे, तो अपने बेटउआ के पता करवावा। केतना दिन घमवा में आऊ है। अगले सोमवार के कुछ नाय माई, अब का बताई, तुहू मिली हऊ कि नाय मिली हऊ, हमें नाय पता बा। अगले सोमवार के हम पूरा दिन व्रत वैसे रह गए ना, खाली पानी पी के। ओकरे बाद कहे कुछ लियावे बिना, तो मान ला वो दिन नाय रहन घरे। तू कहू कि हम कहाँ शहर बाजार हम घूमे जात है, जवन लइके आए, तब तो कुछ नाई आई। आज तो बायन घरे में पसरा है, 8-9 बज गया, कुछ खाए पिए के हमें आए कि ना आए? तो तू खेतवा में कहे रहू को आखा? काऊ कही? वो ना जानत है ना व्रत है। माँ से जानत, देखा आदमी कितनो जानत है ना, थोड़ा कहे के पड़त। अरे तो इतना बड़ा लड़किया नाई लागेन कि हम उनका सिखाई। अच्छा, उन्हों चल। दिमाग बुद्धि रहे के चाहे कि ना रहे के चाहे? चला उठाई यहाँ से, चला। हम जाब ना, अब हम घास एकाक पलरी उपार लेब तब। हम जाब ना माई, बस। काहे नहीं जाबो? हम जाबो अब ना। अरे चला ना, अब की चला, इहे हम बाटी ना। तू बाटू, वो अगले दइये तू रहू ना। जितना वो हमार ताड़ना करत है ना, अगर हमहू भूखी है ना, अपने पतिये के लिए भूखी है, तो ठीक बा, हमरे संगे अच्छा हो चाहे खराब हो, हम वैसे रह लेबे। हमें भूख खाए के साथ नहीं लगी बा। भगवान हमें अच्छा करी तब, खराब करी तब, हम जब तोहे से कामों के लूट चापे, दिन रात हमें ताना मारत रहे, "अरे मैं महतारी करत तू बैठी हो, तू बैठी हो।" इहे हमें खाई सुनाओ कुल, कुल हम सुनौबे करब, हम अपन सुनाओ। आई नाई कहतो चली घरे ही है। हम घरे का करे जाई? चला, हम जाते काहे के मंगाऊ ना। जा तू कहा भले, लेकिन हम त ना हाँ, चला मोबाइल उठावा, मोबाइल भुइन धरे बाटू है, उठावा, चला मोबाइल, चला घरे। हम अपना खाई बिन नाई करी, कही तो उनसे कि हमें लियावा खाई। भगवान हैं भोले बाबा, हर सोमवार को उनका फल चढ़े के चाहे। अगलो सोमवार के फल नाई चढ़ाए, हाथ जोड़ के माफी मांग ले, हे भगवान, अब हम लाचार है, दुखियारिन, अब हम का कह सकी थी? हाथ जोड़ के मंदिर से चली आए। अब इहू मंदिर कैसे हम जाई पूजा करे? अरे कहा इहू मंदिर गए, हाथ जोड़ के माथा पटक के चली आए। अरे पहले चला त हम मंगाब ना, अब आज बाटेन घरे बाकी। हाँ, तो कहा थी चला भले तू, और नहीं तो हम जाब ना। हाँ चला, आज घरे आ तो अउबे करे, अब काहे नहीं आए हैं? चला ठीक बा, चलत हई ना। चला। अब ए माई। तोहईं कहू हमें से कुछ कहवाऊ जिन। अरे काहे का आज हम व्रत हई और हमरे ऊपर गुस्सा लागत। शादी से पहिले हम व्रत रखत रहे सावन सोमवार के, और हमार शादी होइगा, ओकरे बदले में हमें काव मिलत या? चल अच्छा चल, हम बाटी ने, चल मंगाओ, चल। देखी कहाँ बाटेन बच्चे। अरे तो सिटकिनी लाग बाटे है। अब होइहैं बागे में गए होइहैं, चार ठे सहेली पाए के बागे में गए होइहैं। अब चली बागे में उनका देखे, काहे तो बागिए में जावे के अच्छा हो जाए। ना पता जी कहूँ ना सोवा बा, देखात नाहीं ने। ए आ सोवा, हाँ, तो जाऊ नाती नहीं थे। ए, ए, ए बच्ची। हाँ। का के यहाँ बस रहा तू? उठा, पहले उठा ली से। हाँ? उठा। या के तू बगैचा में सोवा बाटे, तोरे घर दुआर नाहीं ना? का माई? का है बतावा? केथा बैठी है सोवा है? छाया रहा। आ मार मसा चबाए ना आवत बाटे है। तो का करे हमार नींद तोड़, बताओ का बात है? का बात है तो ना समझ में आवत कुछ? का? आज सोमवार है सावन के ना। हाँ, तो भूखी हुई है ना? हाँ, भूखी है ना। हाँ। तो समनिया आए का? समनी तो हम एक सोमवार के लिए दिहे रहे। अब आई रोवत है, का देखे सोमवार कुछ नाहीं दिहेन हमके यहाँ चढ़ावे बदे के। चढ़ौआ सामान कुल ले आए रहे। हाँ, फल फूल ना ले रहे। हाँ, तो जा, जा लेके आवा। भगवान शक्ति दे, खुदे भूखा रहे, का कुछ ले आई? चढ़ावे के चाहे। हाँ, चढ़ावे के चाहे। और का? चला उठा। बेचारी भूखी बाटे, बता तोहे सब के, तोहे बदे भूखी रहत है। हमें भी ना के? और के का बदे? अच्छा, चला। चला। एकर रहा दे, फिर ले चली। अरे लिहे चला एका। चला फिर घाम में चली, परेशान होई अब। छोड़ा माई तू, हम लेके चलब खुद एका, हम बटोर लेबे का। चला दसाए तू अब लेके जाए, चला। हम जर जात गए घर के पास सुन सुन के। आइन तब, अब घरों से गायब होइ गए, जाए खोजें, देखी कहाँ जाती है खोजें। का बैठी हो मुहरवा फो? बस वैसे बैठी रही। आज भूखी हो का फिर? तो ना पता बा हम भूखी है कि ना भूखी है। कै दिन भूखी रहबू बे? जब तक सावन सोमवार चले तब तक रहा। अच्छा, तो का लेबू तू? काऊ लेबै? अब अगले सोमवार के बताए दिली, अउबै नाहीं किया, तब तो घर ही छोड़ के भाग गया। नहीं, आज लियाऊ। और ना लियाऊ बता? लियाऊ, का लियाई आज? पैसा बा? पैसा जिन पूछा, का तू वहीं बिन लियाई, एका बतावा। जा जौन सबसे सस्ता चीज होए, थोड़ा से 2 रुपये कम, उहे वाला चीज लेके आवा। सबसे सस्ता? ठीक बा, अपन तू पूजा पाठ तैयारी कैले, तोहे खाहू बिन लेते आऊ और तोहे चढ़ाऊ बिन लेते आऊ। ठीक है। लेकिन चढ़ावा जो चढ़ाया हो, कुल हमेशा उहे रहे ना? एकदम हमेशा उहे रहे। तो रोज रोज कुल नया नया बदलत रहे? का, हर सोमवार के बदलबा ना, तो वही संझा के रोटी सुबेरे देई खाबा, 4 दिन बासी देई खाबा। इसी जौन रोरिया कपूरवा कुल लियाए रहे। हाँ, वो चले। कुल चले ना? हाँ, वो चले। अच्छा, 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 अच्छा। हाँ। ठीक बा। जा। जाती हम लेके आवत ही। अगर भगवान सोमवार ना बनाए होते तो आज ई नौबत ना होते। ना कहन कि ई एक हफ्ता जौन 7 दिन में 15 दिन बनाए होते, कम से कम एक महीने दुई बार होते सोमवार। जात है आज, जा या ले आई लेके कुल। आने जात है? रोज खन बहाए हो, तब भाई हम सोवत रहे, उठाए दहू, खन बहाए हो, भूखी बा, भूखी बा। हाँ, तो जा लेके आओ, चढ़ावे के टाइम होता है इधर। जात है, जौन सब सस्ता सामान मिले, वो ले चला आओ। अरे, सड़ा गला जिन लेके आया। ना, सड़ा गला ना लिया, उतना बेवकूफ ना है। हाँ, जा लेके आवा। हाँ, जात है हम। जा, मैं बैठी है। खूब खियाऊ, तुमसे बढ़िया आज फल खियाऊ, तो टेंशन मत ले जा आज। अरे बाप रे। हाथ में लिहे डमरू खिड़ाड़ी जी ए दुल्हन। जाना। बैठी है उहाँ? आ कब नहाबू धोबू? कब नहाबे? पहले सामान के पता ही नहीं ने, नहाई धोई ले, नहाई धोई थोड़ू बड़कई बाटे। अरे नहा धोए तैयारी कर रहा, तब से आवत है लेके। अरे माई, तोहार बेटवा है, तोहई भरोसा बाटे, हमार पति है ना, लेकिन हमें भरोसा नाहीं बा। जब हमरे लगे, हमरे हाथे में सामान आ जाई ना, तब जानी कि हाँ, वो लेके आई गए। तो मतलब उनका तो पैसा खत्म करे कहा जिन, बस खाली कहन कहे कुल बराबर ये बतावा, तोहे अपने आदमी के ऊपर भरोसा नाहीं है, तो भगवान के ऊपर भरोसा बा। हम इहो जानत है कि उनके लगे पैसा नाहीं बाटे, फिर भी जौने समय जरूरत बाटे, अब अपने लिए त कहत नहीं, भगवान पूजा करे के बा, कम से कम राने पड़ोसे त मांग ले 25-50। अरे तो अब तो गहन लेके अउबे करिहन। अब पता नहीं कैसे तोहरे कहे चला गएन, पैसा त एक्कौ उनके लगे ना रहा। अभी को हम बैठी है, अगर आए जाए तब नहाए धोए चला पूजा हाँ, तो जा तैयारी कराई है, वहाँ आवत हन लेके। हम जाते देखत है, है वहाँ। हम जाई नहाए वाए। हाँ, तू जा नहा, हम रास्ते में बैठी है, हम देखे बदे के। ठीक बा। हाँ। आई त बताओ। हाँ, हाँ, बताओ। भगवान करे पहले सामान त हमरे लगे आई जाए। सही में अगर व्रत रहित ना, अगर पूजा पाठ करे के सामान ना मिलत ना, पता न कैसे ना हमरे बहुत गुस्सा आवत है। लेकिन भगवान माफ किया, हम लोग इतना गरीब है, अब का जानी, पति के पास पैसा होते तो अब दिमाग टेंशन पड़ जाती हमार। जाई नहाई ले। अच्छा। आज हम अपने मेहरारू क अनार के जूस पियाउब, खूब ताकत होई जाए, खूब। पापा, पापा, ई का है? लाल लाल का लगा भी? कहाँ बिट्टी? हे कुल का है? हल्ला जिन की, बकरा है। छी बकरा, जाते मम्मी के बताई। नहीं। कम भाई। काव किहे है? कहाँ? काव कहे हो सर? कुछ ना कहे, चला चली। चला। फल फूल ले आए, मेहरारू भूखी गई ना है। चला, ठीक बा। चली नहाई ले, लेके आवत ही वहीं। हे मम्मी, हे मम्मी, पापा काव लियाई हैं? काव लियाई हैं बिट्टी? बकरा। चुप! तोका कैसे पता बकरा लेके आए हैं पापा? अरे हम पूरा वहीं खेलत रहे बागे में ना, पापा आवत रहे, उनके पापा लाल लाल का लगत झोलवा में, कहथन बकरा है, बताए मत मम्मी के। भाग, भाग। ये भगवान, हम लड़किया काव जवाब देई? ई तो नहीं आओ, कुछ समझ में ना आवे, तो मोट बुद्धि का है का? सावन सोमवार चलत या, बताओ, सावन में केहू नाम नाई लेत है। और ये बकरा लेके हन, अगर आज बकरा लेके आए होइहीं ना, आज के आज इनकर घर छोड़ के ना चली जाए ना, तो कहे का रही हैं ये। तने बूढ़ा कही नहा, नहा, इन्हें कुल कई लेबई हम। नहाब हम, जीव जार दिहन हमारा, हम घरे आज इनका बताई हम पहिले। सावन में केहू नाम नाई लेते, बताओ। हे भगवान, हे भोले बाबा, माफ किया, अगर गलती करे होई तो आज हम घर छोड़ के चली जाउब। बहुत बड़ा अनर्थ कइ दिए हैं आज। कुछ समझ में ना आवत, ये करे का चाहती हैं। का बदलाए? आओ दुल्हन जुड़वावे अम्मा। का भा? भगाए गई यहाँ। का भा? बिट्टी कह के गई है कि मम्मी पापा बकरा लेके आई हैं। तू पागल भई हो का? अम्मा सही से बताओ, तू सब खा था का बकरा? ए, हम पागल दिखाई थे, हम बकरा खावई है, हम जीव खाई थे केहू का? हमका मार रोवा रोवा गिनगिना जाता। बताओ, सावन के सोमवार में केहू नाम ना लेता एकरा बकरा के। इन्हें समझ में आवता कि कबो खाबो तो नहीं करते ना। अरे बकरा ना ले आओ, कुछ ले आओ यहाँ। अगर अम्मा वो बकरा लेके अगर हमरे आँखी सामने आई के ना, हम तो कबो छुइत ना, लेकिन हम छोड़ के चली जाबा। पहले माँ बात सुन, बकरा लेके आ जाइए ना तो उनका हम इतना मार मारम ना, वो जब से ही है, जब से उनका हाथ गोड़ न टूट जाए है। अब हम नाही तो बेटवा, लेकिन हमारे एक शर्त बा, अगर वो आज बकरा हमरे आँखी सामने देखाए के फिर समझ लो। सुना पहले, हमार बेटवा इतना भारी गलती नाही कबो करत, अब ना करबई करे है। अरे अम्मा, बिट्टी झूठ बोले? के लड़कियों का सुने में फर्क पड़ा होए। ठीक बा, कोनो बात नहीं, न तो समझ में आए कि हाँ, कि सनवे तबे करे है। भोले बाबा माफ किया। हे माई। आज गन। हे माई, आ देख ला, झोला म काव लगा कुल। हाँ, कुछ लाग त बा है। हमरे घिन लागत बाटे ई है। पहले तो उठा, तुरंत उठा, उठा, मन कपार से बात फाड़ जाई इनकर। चला जे, हम जाते खुदे पता लगा लेते। माई बाप जानत होते मांसाहारी हैं, नहीं करे मार बियाह ना होते, सावन के सोमवार में मैं नरक में डाल दिए। आज हमार मेहरारू अनार के जूस खाए मस्त हो जाए एकदम से। का लेके आया है? का लेके आया? लेके आए है? मारा भीटा सार कपार फाड़ मार। यही रहते हम सोवत रह लिया, होत ना रहे कुछ हम। आय माई। सुनो पहले, सुनो। रुक जा माई। ये घर में या तू रहबा या हम रहब, नहीं तो मार के कपार फाड़ जाई। यही तो व्रत उसमें है, जो ना है। पुड़िया बा। यही तो व्रत है। सावन सोमवार का लेके आए हैं जो ना छुए के? फल फूल लिया है कुल। का हम राख कुल? हम फले फूल कुल लेके आए हैं। आई माई रे। अरे माई, करना है। ई का है? अनारे जूस है। हे मोरी माई, हम गलती किहे रे। कहाँ लाग बेटवा? मार मार तो से तोड़ दे हो। अरे बेटवा, हमें नाहीं पता रहा ई है। थामा, तोहे नाते आज हम अपन बेटवा मार दिए। देख, कबो पान के नाहीं फेरे रहे हैं। और का लिया? ए, मन लेके जा, तू काहे ना अपन? ला, कुल फल फूल है, खात जा। ये तुसे भूखा हूँ, बेवजह तुसे पीट देत गाँव में। अपन लेके जा, हम जाती कुर्सी आने। सॉरी, गलती होइगा। तू बिट्टी से कहा, हम बकरा लेके आई का? वो पूछे, "पापा, ई कुल का लगा?" हम जानते हैं ना, जो चूहा बाटे, तो हम बता दिया, उसी मजाक के है। तो का ऐसे ना बोले के चाहत रहा ना यार, कहाँ लगा? भला लग गया तू भाई। आ बैठा, आ बैठा। चलो, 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 तुम्हें तेल आ बैठा। लगाई दे, आओ। अरे राम रे, तू चलिए, आ जा। रहो, माई ये घर में।